हेलो दोस्तों, नमस्ते। बाकी देखा भाई, सब जने ससुरारी हम आइ के आई। हमार सढ़ुआइन बा, एक 5 मिनट कह के 5 घंटा गायब बाटे। इहे तपनी बैठाए के धुआं देवावत बाटे भैया, अबे तक आइ नाई बाटे। भाई, कब तक अगोरब, पता ना बाटे हमें, 5 घंटा होइ बाटे। ई सार पिल्ला कस बैठ गई थी बोला के। हाँ? सढ़ुआइन हमार कहाँ गए यार? काली है पिल्ला हमार साथ दिए बाटे। अरे मेरी माई। ए जीजा! कहो? कहाँ से? आवा। का करे? आवा, रच के काम बाटे। कहाँ हऊ तू? ए मड़ैया में। अरे यार, देखा, 5 घंटा सफर होइ गया बाटे। अरे जा, वहाँ सढ़ुआइन बोलाए बाटे। का हो जीजा? कहाँ हऊ तू? हाँ? का तो हऊ एमे घुसी है। हाँ। तू भैंसिया वाले मड़ैया में का करत है जाई के? हमें लगा तू ही बाटू। ओमे हम का करब? तैयार होइ गइल तब? देखा जीजा, कैसन लागत है? एक नंबर एकदम लागत है, मस्त माल एक नंबर। कैसन माल? अरे सढ़ुआइन, कितना माले लागत है। अच्छा ए जीजा, कहत है ना कि समनिया कुल निकाल के रख दे है, चलबा जल्दी, टाइम मजे खोद जाता। कौन जगह हउवे? हवा वही मड़ई में बा। जा, जा, जल्दी से लेके आओ, फिर ऐसे तुरंत निकल ले। ऐसे? हाँ, हाँ, तुरंत ही जा, जा लेके आवा। सलाद बनिए भरपूर खा दे। आवता ना जल्दी। आवत है। नहीं, का करत है कब्बे से? आवा जल्दी। आ तो गए। तो कौन कहाँ वाली हरिया चली? भागा जात है? ऐसे, ऐसे चला, सीधा, सीधे। चला, तू अगवा चला, हम पकड़े चला, सीधा। A few moments later. आवा, हाली, हाली। अब तू नहीं चल, तू काहे ना? इतना बढ़िया तैयार भई है, केथा बदे के तोहार खिचड़ी धोवे बदे के आने तू आए रहा कि हम? तई बुरा पकड़ा, उतारवा दी जो, फूट गया है गट्टवा। गट्टा मजबूत होत जीजा, तोहार दांत टूट जाए, मगर गट्टा ना टूटे हमार। जैसे तू मजबूत हो, वैसे गट्टवा मजबूत होए। तू तो हमरे पीछे हमेशा पड़ा रहत है। सुस्ताए लेता रचकर, हथवा गोड़वा एकदम पिराए लगा डोलत डोलत। झोलवा पकड़ा। मस्त जगह है एकदम। कहो हे जीजा। हाँ। खिचड़ी तोहे खाए होए कि नाई बहाई का? खिचड़ी हमहू खा, हमार बबुओ खाई, हमार पूरा परिवार खाए। तो एपे का गड़िया धइ के बैठा है यार? तब कहाँ बैठी? खाए वाली चीज हउवे। एपे ऐसे बैठ जात है? ये खाओ सढ़ुआइन। का? तू जब छू देथू ना, थकावट दूर होइ जात। तोहार छिनरपन कभौ दूर ना होए। इतना दीदी लथियावत है, बाकी सुधरता नाई तू। ए, देखा, कुकुर तो कुकुर ही रही। कितना साल एकर मार मतलब खाए। तू कुकुर है जीजा ना? तू खुद यही अपने मुँह कहा कि कुकुर तो कुकुर ही रहे। तो एकर मतलब तू कुकुर है या? नाही, जैसे सहूर वैसे ही होता। मानो इनका सहूर वैसे ही होता है। काहे से कि कितना सढ़ुआइन लाते मारे, मगर मुँह लगबै करब ना, ई नाते। जीजा, तोहरे जैसे छिनरे जीजा आज तक हम केहू के ना देखे। एक ठे देखा, अरे ओकर सिवनिया के जीजा हन, आवत हन तो ओसे कैसे बोला? हाँ? अरे मस्त हवे तू तो, तोसे हम बोली थे। पहले हाथ दूरी करा, ऐसे मत छिनरावा करा हमसे, जानक नहीं, वहीं जाके अपने बहिनी के ऊपर कंधा फाड़ दे के बैठा करा। आया है बड़ा। तब का संगे संगे चल। जैसे कि हमार दीदी बोलाए से हमके, तब हम जाते, और नहीं तो हमरे कौनो शौक नहीं लगी रही तोहरे संगे हमें जाए के। और एक काम कर, अब चला उठा, बैठबा तो बैठे रह जाबा दिन भर, उठा, उठा, तुरंत चला रखा मुड़े पे, यही हम लेके चलती है कि तू अपने मुड़े पे रख ला। उठावा। एक तो उसे बता, सामान नहीं पता। चला। अरे, थोड़ी नहीं चली। ऐसे सीधा ही चला। एक ही रास्ता ना सही एक ही होए। रास्ता हाँ, तब कौनी चलबा? हम समझ ना पावत है। यही से चलावा, आगे चल के रोड। ऐसे चला। जब देखे नाहीं है तो तू खाली आवा बस, हम यही जानी थे। नहीं तो। अरे यार टमाटर, तई देख के चला करा। हम देख के, अरे यार, एक तो हमरे ऊपर बोझा, तब धीरे धीरे आई, तेज से आई। ये बोझा कहाँ से लेके आवत है? ससुरारी जावत है। हाँ? खिचड़ी आने घरे। अरे यार, खिचड़ी आने तू घर है? क्या नजारा है, क्या माल है यार। खाई नाहीं देता है का तोहरे? अखिया में चाप चला आवत है यार। ई के हो भैया? हमार सढ़ुआइन। सढ़ुआइन है? हाँ। तबई साला हम सोचत रहे कि आज हमरे गाँव में गर्मी कैसी आई। हाँ? देखत है आज थोड़ा बहुत घाम होइ गए, लेकिन भैया सढ़ुआइन तोहार अउते जान ले है, गर्मी वाला, मतलब गाँव वालन के एकदम गर्मी गर्मी कइ दे हैं। ए, देखा था, ठंडी लागत है, चैन खोल दे है, मला का जैकेट निकाल फेंक दे, बाकी तो घरे जाब तब न फेंका। हाँ, लेकिन एक काम करे, ये नहीं ना, अब ठंडी भर यही रोक ले, काहे से ना पूरा गाँव के लड़का जितना आई है, नहीं सेक लइहे ना, गर्मी गर्मी रहे। का जाना हम आगी ओगी है का, जौन आइ के हमके सेक लेइहीं? हाँ सढ़ुआइन, तू आगइ समझ ला हऊ, तोहरे अउतई देखत हऊ एकदम। रुका, हम बटनियो उटनियो खोल लेई, गरमाई लाग सरवा एकदम जानू, बहुत तेज। लेकिन एक बात है, तू आजइ आऊ देखत हऊ, थोड़ थोड़ घामो आई के। भैया, पैंटो खोल देता। आय? पैंटो खोल दे। पैंटो खोल दे? हाँ भैया। अरे काहे ओरिये मुँह करती? तोरे गरमे लाग पैंटो निकाल देता। हाँ, गरमत तो है ये, पैंटो खोल देते हैं सारे के। काहे के सामने पैंट उतारत है यार? हमार सढ़ुआइन देख गर्मी करे आई, गर्मी हमरे आवे के चाही। अरे भैया, तू ही तो कहे ना पैंटो, अच्छा बंद कर लेते हैं। आगे निकल। लेकिन बाद में खोलब सढ़ुआइन, जब तू अकेले कतौ रहबू ना, तब। आगे निकल। कैसन अकेल रहब तब खोलबा? मतलब सेकै भी ना। अब हाँ, दू चार जूता हम आऊ जब आगे निकल। ए भैया, आगे निकलत है, लेकिन इन्हें रोके रहा ठंडी भर में। सारे पहले हाव भाव बनावे दे, हमें के हमार गाँव जज्बा बाटे, जाने के लिए निकल पहले आगे। निकल आगे, निकल। ए, यहाँ भैया, सुना। लागत तू सेकबा ना। ए जीजा। अरे, एक पहले जा दे, अब तो पीछे छेड़ दे, तब का करबू? निकल आगे। अरे राजू, हम का करे, हमरे छेड़ ओड़ हइये ना हो, तो हम का करे, नहीं छेड़ देबे। लेकिन ना, अगर ठंडी भर यहाँ रोक देबे ना, तो कुछ और दे देबे हम। हाँ, चल, ठंडी भर रुक जा, चल। ऐसा नहीं, रुकबू तू ना? इधर यहाँ आवा। हाँ? कुछ बताइबू तोहरे का? देश पहले हम ही तोहके कुछ दे देई। का देबू? का देबा तू हमके? जवन चाहबू ना, ऊ दे देबे। हेलो। यही चाहे। हे रस्तवा में मिला, मिल गया, ये छेड़े हो। हम आहू के तोरे बहिनिया छेड़त हो। बाद में मिला, छेड़ुआ, बाद में ना, बाद में मिला। हाँ, ठीक। कैसन तोहे के छेड़ता? अरे, वो तो वहाँ घरे से फोन आइ गया यार, ते बोरा उठवावा। और ई बतावा, खिचड़ी के सामान तोहके हम दे है खेते गिरा। चला तोहके घरे हम बताई दीदी से, तब पिटवाई। अरे। अरे भगवान। बैठा। एकदम जान ना जीजा आवा। हाँ? गोड़वा पिराए लगा, एक तो बाकी देख, एक बात है, इतनी दूर चला के रास्ता में कतौ गाड़ी एक्को ना मिली। तोहरे यहाँ के रोड ही ना सही बाटी। पता नहीं कहाँ सरवा इतना रास्ता से हम लोग चला आए, बाकी एक्को रोड ना दिखान कर, मतलब गाड़ी ना मिली कतौ। बाबू, नमस्ते। नमस्ते करते, सरऊ ई बोरा लिया के हमरे ऊपर कैसन पटक दे रे? आय? बाबू, हम ना समझ पाए, तू जो सुता आया। थक गए रे बाबू, वजन बढ़वाओ ना, का है बे अम्मा? खिचड़ी। ई त शुक्र मनाओ सरऊ, एमा लाई तू भर के लिया है। अगर और कुछ रहा, सारे आज तो जाने हमार ले लेते। लाई कैसे है जीजा? गट्टऊ भरे है, हाँ, गेरुआ भरे है, ढुंढऊ भरे तो है। ले गट्टा लिया है, मोट मोट ढूंढी है, हाँ? ढुंढा। लेड़ुआ है। हम जानत रहे कि हमार चौधराइन हमें बिना एकदम अच्छे से बांध के दइहें, एकदम बहुत और बढ़िया। का, मजे के सामान भेजे बा, तोहरे बदे त अलगे अलगे कुल भेजे बा, और का? सही में? हाँ। अरे, हम जानत रहे। कुल बतिये सही है बाबू, ये लुगवा कैसे लेके तू सुता है? अरे, वो लुगवा लेके सुता रहे, तनका से हवा चलत रहा, उहे ओढ़े रहे। और कुछ तो ना करत रहे ना? मतलब? अरे, 4-5 दिन से हम गायब हई घर छोड़ के। हाँ। त हमरे मेहररुआ कुछ नाहीं करे ना। अबे साले। मेहररुआ तोरे हम का करब रे? बाबू, जैसे तू लुगवा ओढ़े है, वो ओढ़ा बिछावत हुआ तब ठंडी पाला के दिन हो। अरे तो सरऊ, ऐसन जनाता कि तोहरे मेहरारू हमें ओढ़े बिछावे बिना रह गया है। हाँ? का बच्ची, एके समझाओ तनी, देख का कैसे बोलत कही है। ऐसे रास्ता भर हमार दिमाग चाट लइ गा रहेन। अच्छा, ए पतोहिया, पतोहिया, देख तोर बहिनिया आई है और तोर भतरा, तै भतरा। हाँ, बाबू, भतरा। नालायक। आओ जल्दी से तनी। और बच्ची ठीक है ना? हाँ, ठीक बा है बब्बा। हाँ, कौनो परेशानी तो नाहीं भा ना आवे में? नहीं, कौन परेशानी होए? इहे तोहार बेटवा जौन है, इनकर नाते जौन परेशानी भवा होए तो भवा होए। अच्छा, ठीक है। नहीं तो तैयार अभी। तैयार पहले एहरा। ए बच्ची। का? ए झोलवा में देखी का का लिया है। एम्मे तोहे बदे के ना पियाज भेजे बा है माई। पकौड़ी खाए के। बहुत मिलला। अरे दीदी तू एहरिया आवा, बैठा एहर, एहर। बाबू भाई उल्टी हो जाए का तो? पकौड़ी खाए बदे दे हैं। ई कैसन जामा जामा आलू लिया है? ई आलू बा? सरवा, पियजवा वाला हम लागत झोलवई घरवा भुलाई गे। ई लागत भैंसिया खिया बिना माई रखे रहे भुलाई के हम। हम कहाँ? उहाँ सड़ा है। नाही त एनही लेहे रहन, जीजा उठाए रहन कुल समनिया। ई पता हो तोहके को हाफ दिमाग के हबे करेन। एम्मा का लिया हो? एम्मा तो जरूर अच्छा अच्छा सामान लिया हो। हम जानत रहे, चौधराइन हमसे कहे रहन कि बुढ़ऊ तनका एकदम बढ़िया बढ़िया तोहे सामान एतैया पारी भेज देबे। बाबू, तोहरे मुँह में रखे तेल, बाबू। लेकिन आधा शीशी कैसे भेजे हैं? बाबू। इन लागत गिराई उराई देहन। अरे बाबू, झोलवा हम ले रहे के रे झोलवा? नहीं, आधे अच्छा, चला, कौनो बात ना हो। शीशा देखा कितना बढ़िया हमार माई शीशा भेजे बाटे। सही में? हाँ। ई त खिचड़ी के बजाय शीशा उसा कैसन? और ई खिचड़िया आई। ई भेजे बा ना, जैसे पीठ उठ खजुआत है, तो केहू तोहरे लगे रहे ना, तो ऐसे हाथ लगाई के खजुआई सकत है। अरे साला, अरे चल, हम कई लेबै, खजुआ लेब, चल। लेकिन तोहार माई हमार बहुत ख्याल करत हिन। और हाँ, का तो है? एकलौता समझी एक पैकेट नमकीन बाबू। हाँ। अगरबत्ती के पैकेट हो गई। रुका अम्मा, देखी का है। सिंगुरे टुकड़े डिबिया। हाँ। दाढ़ी बनवे वाला सामान। हाँ बाबू, देखा। तो है लाइट। अरे, बाबू, तो सारे हम ही रात छपती जात है, हैं? और यही। देखा। बाबू, ये चाटा बहुत मस्त लागत बाबू। पगला इतना है, चरवा का, चल बंद कर, चल। आइसक्रीम वाला है। ई फिटकरी है। हाँ? और फिटकरी ना है। हाँ? वो जौन चिनिया वाला रहत हु है। हाँ, नहीं, मिश्री, फिटकरी है, मिश्री है। फिटकरी है। और यही दाढ़ी बनावे वाला है ना? हाँ, हमार माई भेजे बा, जौने तू दाढ़ी ओढ़ी बनाए के एकदम डेंट पेंट रहा, हीरो लागे। आखिर जो लगावत है उ वाला। माई ना भेजे बा, ई बाबू के रहा, धरा रहा, ओके त उठा ले जाए। और ई पुराना कैसा लागत है? अगर यही जब माई नाइन तो समझ में आ जाए। लेकिन हे दीदी, ई हम नाई ले जाई है। चल बच्ची, ई जीजा समनिया उठाए के लेके आई हैं। बाबू बोरवा खोला। हाँ, अच्छा, हाँ, हाँ, रुक जाए। एक काम करा, बुढ़ऊ, ई कुल सामान धई दे, काहे के कि भूल से सामान चला आई बाटे। ऐसे एके ले जाए, घरे जाए लागे। हाँ, हाँ, ठीक बा है। काहे रे? ये हमारे बाबू के सामान है। हाँ? ए नहीं कुल लेके आई है ना, उहाँ सामान पड़ा अरे बाबू, बाबू हमरे ऊपर जिन गुस्सा, जहाँ रखे रही। अरे जाए दे, रुक बच्ची, ए बच्ची लइया थोड़ खाए ले। खाए ले लाई, झूठा थोड़ी। ए बाबू, अब जिन खाओ। पगलई है का? बाबू खिचड़ी के जब पूजा होए तब खोला। अरे नाही, चल पूजा बिना दूसर बोरा आ जाए। हाँ, तैके का पता, पूजा बिना ना, हमार जौन बूढ़ा है ना, दूसर लगी। ले, खा। किसने भूसा कहाँ से लेके आए? खा। ये बाबू, तू बियाह देख के बियाह करे है हमार ना, ससुरारी जाती है। पर साल का पाए रहे? पर साल, पर साल ऐसे पाए रहे। ले, खा जा। ई तोहर, इहो तोहर तोहरे माई है दे है। तोहर माई है, हमार माई नहीं है, ई अपने बेटवा से पूछा, काहे के कि तोहर बेटवा सामान उठाए के ले आए हैं। हम तो पूरा बाबू, नहीं, नहीं, पूरा हम सामान बांध के रखे रहे बुढ़ऊ खिचड़ी के। ए नहीं घरे में गए, ने नहीं उठाए के, बाबू, नहीं बोला। एकदम सही कहत हई हम। रजकौ मत बुरा माना, जब घरे में जवन कठरी पाइब वही लेके आइब ना। तीन बोरिया रखी रही घरे में। हमें का पता कौन बोरिया लेके आए। ई नहीं तो है पकड़ा हूँ, पता नहीं चलत रहा। पकड़ा का बाबू का कुछ कुछ ना कर, खिचड़ी बाबू लाई कुछ कुछ कर ई देना। बता बुढ़ऊ खिचड़ी की बोरिया भारी भारी दिमाग से पता चला बस। हाँ, हो गया। तू यहाँ रहा, यहाँ रहा पहले। करे, ई ते पहले बता, तैके जब लेहे बोरी, और तुहैं पहले ई बतावा, तुहू तो रहू ना, आहा, बुढ़ऊ, हम तैयार होत रहे, कपड़ा पहिरत रहे, लाली लिपस्टिक हाँ, लगावत 9 घंटा तैयार भाई, 5 घंटा होता पहले तापे है, तापत तापत बजे कुल हाथ गोड़ करिया होइए, तब तैयार भाई, ज्यादा बाबू। तो तैके वही से सारे यहाँ तक लेके चला है, तैके नहीं समझ में आए कि हम का लेके चलत है? बाबू, ओजन खिचड़ियो बोरवा रहा, तो यो बोरवा ओजन है रहा, कहाँ ओजन बा? ये तो एक हाथे उठ जाता। बस कर जा। एक हाथे तो लइया उठ जात है। ई नाई तू, तोहे बोरा ना चिन्हे के कि कौन बोरा अरे बाबू, पछवा, पछवा ए रही ना। ई बतावा, बतावा, जो तोहार बेटवा लेके आवत रहा, ओके चिन्हे के चाहे ना। अरे तो जब तोर बहिनिया लेके आवत रही, तो ओके देखे के चाहे ना कि कौन बोरिया है। से लेके आवत रहे माई। इनके बहिनिया बतावे चाहे, भतरा जब इनका बोरवा लेके जात हौ, इनके बहिनिया भतरा बोरवा अगवा अगवा लेके जात हौ, तो उ कौन बोरा लेके जात हौ? उन्हें बतावे, देखे के चाहे ना। कैसे देखी, माई कुल ढूंढा ढूढ़ी बांध बांध के लाई, गुट्टा चूरा कुल रखे रही है। त हमसे कहे रही, वही घरे में रखे है, जाए के लाई लिहे। अब इनसे हम कहे, "दीदी, कि ओम्मे सामान रखा बाटे, जौन भारी बोरा है, उहे उठाए लिहा।" त ए उठाए नाई। एक काम करा ना, जब उ कुल झोला जाबे करे वापस ना, हाँ। त इहे बांध के रखे रहा, जब जाए लागू त ले जाओ, ठीक ना? बोरवा पठवा देना, ठंडिया भर, ठंडिया भर ना रोक ला, बस ज्यादा ना है। तो ठंडिया भर का हम रोकी, सड़ुआइन तोर हउवे त आई हउवे, घूमत रहबे करे अब। अगर तू कह देबे बूढ़ा तो रोक देंगे, छोड़ दे इनका अंदर बजे। हाँ तो चल हम बतिया लेबे ना। अब सड़ुआइन वैसे भी रही है, आलू वालू खुदाए खउवे त, हाँ, जाए लगी, जाए लगी। आलू रहे, आलू वालू खुदवाए के, तोहार धान उन मतलब दवाए के, उठुआ आलू और उठुआ चावल ना, तब नहीं, नहीं, बाबू, बाबू, तो धान कहाँ लगा हो रे ऐसे में? धान तो कहिए काट के सटकाए गया, दरावे के, दरावे। तो चला हम बताई, ठीक है, ले जाए जो पानी वानी पिया, ले जाए। एक उठुआ, एक बोरी आलू ले तब जाए खाना ना जाए। हाँ, हाँ दीदी, एक बोरिया का इतना सारा बोए हो, इतने बोरिया देबू? ए बाबू। 1 कुंटल वाले से ना। अच्छा, हाँ, तबे दे रहे, पहले ही विदा कह दे। तो बच्ची लिया जो, तो पतोहिया लिया जो, नहीं पहले। ते लिया जो, चल लिया जो। भुसवा का करी, लेहे जाए कि छोड़ दे? लेहे जा। भैंसी के अपने खियाए दिया ना। हाँ, तू है ले जा घर में ही, हमहू कहा थे। बाबू, भुसवा रखवा, छेड़िए खाए ना। पहले भाई। चल, चल, चल। ए बाबू, झोलवा कर ले जा, झोलवा, झोलवा, झोलवा। अरे जाए दे पहले हर सुनता है। अरे, ई पहिले बताओ, तई जाए के सारे नहीं त 5 दिन से उहाँ है, आए, अब यहाँ आलू खोदे के रहा, और करे, कौने आँखी देख के लेके आए है, तई भूसा लेके आए है, गरहे खिचड़ी जाने त भूसा लेके आए है, आए, बताओ। बाऊ, जब घरवा में दूनो तीनों गठरिया रखी रही, हमें का पता कौन गठरी जाए, तीनों गठरी एक के बराबर बांधी रही। अरे तो सरऊ इतना ना तू आन्हर रहे या बेवकूफ रहे, पूछ ले चाहत रहता है कि ना? जब कहे कि जा वही में गठरी रखी है, लेके आओ, तब चला गए, लेके चला आए हैं। ते में बाऊ, हम जिन गुस्सा। का बताई, तू तो गुस्सा है ना, तू मारे वाला काम करे है। सरऊ नहीं तो खिचड़ी लेके आई है। अब ला भूसा खाया भाई, और का करबे? आए के नींदव खराब कर दे से। बाऊ, एक बात कही। कहो। गुस्सा मत ना। अब कहो, गुस्साई का? बाबू हमार ना गुस्सा है। अरे तो कहबो करबा सरऊ कि ना गुस्सा है, खाली करे है। जौन तोरे पतोहिया बिटिया बहिनिया बाटे। हाँ। जौन तोरे पतोहुआ के बहिनिया हौ। हाँ, तो ऐसे कहतन तोर सड़ुआइन। हाँ, उहे हमार सड़ुआइन, कितनी मस्त हौ। एकर का मतलब हौ रे? एक नंबर के। एकर का मतलब हौ? बाबू को रोक ले ना। ठंडिया भर। बार बार थारे उहई कहत है, ठंडिया भर रोके के मतलब का हौ? बताइबे तै खुल के बताओ। सुता रहबा तब तोहे दे, जागत रहबा तब तोहे दे। काउ दे? दाना पानी बाबू। खड़िया पहुँचाई दे। हाँ, वैसे तै ठीके कहत है, अगर ठंडिया भर रहे तो तनका तोहरे मेहररुआ का हाथ बटाए ना। हमरो हाथ बटाए। हाँ, तै सही कहत है, तनका सेवा पानी हमने के ज्यादा होए लागे ना। हाँ, ई तो बात तै सही कहत है। जवन 9 बजे चाय मिलत, सुबेरवा चाय मिल जाए। हाँ, ई बात तै सही कहे। और जवन 8 बजे मिले तो 4 बजे भोरवा मिल जाए। हाँ, तै सही कहत है। ओकरे बाद का कही जात है, कौनो चीज के टेंशन ही ना रहे। हाँ? कुल काम अच्छे से करे उ, और जौन खेते में के आलू सालू वैसे भी ढोई खगवे, खोदई खगवे, तै अकेला ही सकते ना, उ कुल करवाए, आय? हाँ बाबू। हाँ, हाँ, सही कहत है। एक काम कर ना, यही झोला ओला तहू लेके जो, ओकरे बाद का कही जात, तनका पानी वानी पी ले। आज देख लेत हई, चलत हई कि आलूआ, नहीं तो बिहान से खोदवावे चालू कर देत हई ना। जाई देखी बाबू। हाँ, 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 हे झोला ओला लेके जो, झोला ओला लेके जो फट से, जो। जाते हो तब देखा तनी। हाँ? ते देखा। का देखा? उहे। हाँ, जो, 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 जो। अरे राम रे राम। चली, हमहू कुछ नाश्ता पानी कर ले।